आम ले लो, आम। काहे, कुछ और बेचत हो बड़के बप्पा का? बस अरे नहीं के। अरे अब जैसे केहू घर में होई, तो कैसे जानी का बेचित है? जब चिल्लाब बताई तबे तो केहू जानी कि हाँ आम बेचत है फलाने, तबे तो निकरिहैं, खरीदिहैं, तबे तो बिक्री होई सारी। आम ले लो आम, लियो आम। देखो बड़के बप्पा, तेज ना बोलो, नहीं तो केहू सुन उन लिए। बस अरे नहीं के। तब कौनी मेर बोल जात है रे? कौन मेर बोली अब? तहीं बता। नाही मर्दे सामी सुनो, यह मेर बोल जात है, तब केहू निकरी। अरे लेला हसीना हो, लेला हसीना, आम बेचे आइल बाड़े दुई ठो कमीना। लेला हसीना हो, आजा हसीना, आम बेचे आइल बाड़े दुई ठो कमीना। सारे नहीं के, तैं होबे कमीना, हम काहे कमीना ही? अरे बड़के बप्पा, तू झूठे बुरा मानी जात हो। गनवा बैठत नाई रहा, त बैठावे के मारे कुछ ना कुछ तो जुगाड़ करही के परी। और यह कुल मेर कहबो तबे तो मनई निकरिहैं, ले अइहैं। अच्छा चल, हम समझित है, लेकिन तब तोका यक्का कमीना कहे के रहा ना। तब बड़के बप्पा खाली तुही कही, तब अच्छा लागत? बस अरे, तब ते हम्मे काहे कहबे भाई? जवन तोका कहे के होय अपने आप के कहो, कमीना कहो, नालायक कहो, लतखोर कहो, चाहे जौन कहे के होय अपना कहो भाई, हम्मे काहे ते कहत है? अरे बड़के बप्पा, काहे तू परेशान होत हो भाई? हम तुहे कहित है थोड़ो। अरे ये अमवा थोड़ा बेचे वेचे के नाते मिर्च मसाला थोड़ा लगावे के पड़त है, समझत नाई हो बात के तू। हम हमेशा लड़कन के साथे आवत रहेन तब कहत रहेन, अब आज तू हो तब कैसे नहीं कहब, कहे के परबे करी। अच्छा गुस्साओ ना, अब दूसरी मेर का कहित बा, रुको। लई लियो अमवा हो, लई लियो अमवा, छोड़ के कमवा तू लई लियो अमवा, लई लियो अमवा हो, लई लियो अमवा, डारी के अमवा हो, डारी के अमवा। अरे छोड़ के कुल कमवा तू लई लियो अमवा। शाबाश रे कलुआ, शाबाश, बहुत सही बेटा। अब यह ते बोले है, अब यह ते लाइन पे आए है। लई लियो अमवा हो, लई लियो अमवा, डारी वाला अमवा हो, बाग वाला अमवा, लई लियो अमवा हो, लई लियो अमवा, कमवा धमवा छोड़ के तू लई लियो पहिले अमवा। अरे पियर पियर अमवा हो, मीठा मीठा अमवा, लई लियो अमवा तू लई लियो अमवा। अरे ई कैसे दिहो अमवा बाऊ? 50 रुपया, 50। अरे बहुत सस्ता दिहो। अब भला बा बजरिया में तो कुल 100, 120 बेचत है, लूटत है एकर मतलब बजरिया में। बजरिया में और सस्ता देक चाही तो वहीं लूटत है कुल। आ तनी दई देता 4-5 किलो, हाँ लई ली, तौने खाए अपन अच्छे सब जने। किलो के हिसाब से नहीं बेचा जाता है, हमरे पीस के हिसाब से बेचा जाता है, पीस के हिसाब से। हो देखो, अबहीं अपने तो कहे है कि 50 रुपया किलो। वाह देखो भाई, हम कब किलो के नाव लिहन है? हम तो कहेन है 50 रुपया, 50, 50, 50 खाली कहेन है, किलो के हम तो नाव नहीं लिहन है। हम 50 रुपया पीस बेचित है, आप समझ ही नहीं पाए हो। अभागो मोरी मैया, यतना महंग, 50 रुपया किया कयाम, वबा पड़ जाए ऐसन आमे पे। अरे ई तो और महंग लगावे के रहा, लेकिन ई कलुआ के शुक्र मनाओ, ई ऐसन ऐसन जगही से बीन के ला है अमवा ललका ना, कि वह गोड़ धरे लायक नाई रहा, इतना गन्हा और जगही से बीन बान के ला है, तब जान लो इतना तोहार सस्ता लग गा है, नहीं तो और महंग ई अमवा लागत। कलुआ के तू धन्यवाद करो। अब भवानी पर आग लागे धुआं फूटे, आ तू एका हमें फ्री में दिया तो हम ना ली दादा, न जानी कान कहाँ से कहाँ से लइके आए बाट्यो। नहीं कौने गंधौरे संधौरे में से बीन बान के लाव किए देखा गया रहा। आ जाओ दादा, अब पर गया तोहरे आमे पे, धरे रहा अपने आम। बड़के बप्पा, हमें तो कुछ दाल में करिया लागत है। है, काव कहा थी रे? दाल में काला, काला में दाल, दाल, काली काला, काव कहा थे? कुछ हमरे समझ में नहीं आवत है। नहीं, नहीं, हड़बड़ाओ ना, हमें डाउट है तोहरे ऊपर। मने ई अमवा तू बेचहिया हो मने? मने तब बेचे ना आही तब का करे आही रे? यह दुपहरिया, खड़ी दुपहरिया में यह घाम मा तोका बैठाए और अपना ऐसे चल दिहे ही घरा से। मने अमवा बेचे ना आही तब का करे आही बाबू, तहीं बताए डार। हमें तो लागत है बड़के बप्पा तू पवन सिंह के निहायत पुदीना बेचे आया हो। नहीं बे, ऐसन बात नाई है, लेकिन कलुआ एक बात तो है, सभे आवत है, लेकिन पुरबहा नहीं दिखाई परी अब तक। अच्छा, वह तो हम सोचित है कि तू कैसे सोच लिहो दादा कि लाओ चार पैसा हम कमाई, यह बात है। अब बड़की अम्मा तो तुम्हें कैद करे रही, तुम्हें तो पूरब टोला निकरे नाई दियत रही। अब यस तू बहाना पाई गा हो, अब घूम लेबो चारों ओर चारों कोना, जहाँ मर्जी तहाँ घूम लेबो अब तो। ए बड़के बप्पा, तू हमार गुरु हो, तुहें ऐसे नाई गुरु बनाए लिहे बाटी हम। अरे नहीं बे, ते गलत मतलब निकाल लेते। हमार कहे के मतलबवा ई है कि सबके तो अमवा क जरूरत होई, तब खरीदे आवे के चाही ना सबके। अतिका गोहराव भैया तो, जोरे से गोहराव तो, गोहराव तो। अच्छा, रुको बुलाइत है। ले लियो पुरबहा आम, ले लियो पुरबहा आम। अरे चुप रह सारी, सोझे सोझे ते नाव लइके गोहरइबे रे, मने घरा सही सलामत जाए के बा कि नाई? अरे बड़के बप्पा, काहे परेशान होत हो? Not tension laying, only देइंग। ई अमवा के नाव है, हमरे पास सब चीज के हल है। ई अमवा के पूछी तो कहिसे भी अमवा के नाव है, और का हो? अरे जैसे लंगड़ा होत है, खिरौआ होत है, बालम खिरिया होत है, खजुलियावा होत है, बम्बैयावा होत है, दशहरिया होत है, चौसा होत है, सफेदा होत है, वैसे पुरबहो आम होत है एक ठो, और का हो? नहीं, नहीं, सही कहत है। वैसे ही इतना कमीनापन कहाँ से आइ गे तोरे अंदर मा? बस बड़के बप्पा, आपै से सीखित है, कहन नहीं है, आपै तो हमार गुरु हो। अच्छा, मेरी बिल्ली मुझी को म्याऊं। बस सरऊ उठा के पटकब ही छितराई जाबो। अरे कलुआ आम बेचे लागे, हाय रे मोरी मैया। चलो दादा, दुई पैसा के धंधा करे लागे, बहुत नीक भाई। ई तो अमवा पूरा एकदम पियर है, पियर है रे कलुआ, कहाँ से लाए है रे? आ एकदम देसियवा हुए पियवर। आ तनी दे दे 5 किलो तो। अरे मम्मी, अब 5 किलो लिए में तो हमें अपन किडनी बेच दिए के परी दादा। काहे रे? मने तहीं बेचत है तब्बो? नाई अम्मा, ते नाई समझे, नाई बिजनेस में व्यवहार नाई चलत ना। अब 50 रुपये की एक आम है, अब पैसा लाए हो तो लइ जाओ, नाई तो घर से जाओ धान गेहूं लइ आओ। अब हट तोका हैजा धरे जाए, धरे रहो अपन सल्लाही सल्लाह आम लइके आए हैं और 50 रुपया पीस बेचत है। धरे रहो आम, जाओ अब परा जा तोहरे आम पे। हाँ, ऐसा आम बहुत मिली। आयो घरा, परस के दिया तब गरमे गरम। अरे नाई जानी अम्मा, काहे ई बतिया हम करी थे। आज हम बड़की अम्मा खिया हमार खवाई है ना, आम वाम बेचवाई थे उनके। बक सारे, फादिल है कौनो हमरे घरा, बनाए बनाए धरा थोरो है, बड़की अम्मा हियाँ खवाई है। अरे बड़के बप्पा, काहे धोखा देत हो भाई? ऐन मौके पे तुहू धोखा दे देबो। तोका कब कहेन रे, चले खाई लिए, कब कहेन, तनी बताओ तो। अरे बड़के बप्पा, तो हम तुहसे कहाँ कही थे भाई? और बड़की अम्मा हमार हिस्सा धरे रहली, तोहरे भरोसे हम थोरो रही थे। अपने बड़की अम्मा के भरोसे रहत कि तोहरे भरोसे रहत? तो यहीं मरो तू, जाई थे देखी थे बड़की जीजी का करत ही, जाई थे बा। ए, आई तो गई फुलिया ना, हमारे आइब तो सफल होई गए दादा, तोहार तू जानो। हाँ कलुआ भी है, तू नीक काम किहा है, तोहरे घूमे से अच्छा दुई पैसा कमाता हो। हाँ तब फुलिया ना बताओ तुहे कितना चाही दादा? अरे नाही कल्लू, पैसा नाई लाहई हो। अरे दादा, तुहे पैसा के कहि दिहिस दादा? अब तू खाली एक दाई कहो तो लई जाओ दादा, तू पूरा ठेलवे कहो तो तुहे लगाई दी हम, और चूसो खाओ दादा। अरे सारे, अबहीं है तोर मम्मी आ रही, तब काव कहे डीलिंग मारत रहे कि बिजनेस में व्यवहार नाई, अब का करत है रे? अरे बड़के बप्पा, कुछ कुछ होता है, आप नहीं समझोगे। अरे सारे, ते ज्यादा शाहरुख खान ना बन, उनका डायलॉग ना मार, वो अपने जगह ही बाटे, और ते आम बेच आम। अल्लाह, ये फुलिया ना तोहे सस्ते में लगाई दे भाई। अब बड़के बप्पा बाटे नाई तो का पूछे के रहा। अब तुहे हमहू तुहू ही बैठ के खावत जात, लेकिन लई ले भाई, तुहे सस्ते में लगा के दे दे। जाओ झोरा झंडी लई आओ। ठीक बा, अच्छा कल्लू हम लाइत बाटी पैसा वैसा नाई तो दे दियो अपन, आई बाद में लई लिहो और का कही। हाँ, कहूँ चल थोड़ो जा। ये लई लो भाई, काहे परेशान हो? लई लो, लई लो, लई लो 20-30 रुपया किलो, जौन ओहे जैसन जितना तो कहो, लई लो, लई लो। का कहियो, 20-30 रुपया किलो, 50 रुपया पीस आम बेचित है और तू 20-30 रुपया किलो आम बेचबो? तू तो भट्ठा बैठाई देबो दादा। भाग जाओ यहाँ से, भाग जाओ, तू नाई आम बिकी, भाग जाओ। राय दे हो फुलिया ना, हम तुहे खातिर डायरेक्ट पेड़े से लेके आए, तू काहे परेशान होत ही? तोहरे घरे पहुँचाए, टेंशन ना लियो तू। अरे कल्लू, हम काहे टेंशन लेबो? तोहरे रहत हम टेंशन ली भला, तो तोहरे रहे बेकार है। काहे परेशान होत हो? हम टेंशन नहीं लेते, जब तक तू हो तब तक हमें कौनो टेंशन नहीं। तो यक्का बात कहा था, not laying tension only देइंग, वह वाला हम फार्मूला रखे बाटी, परेशान ना हुआ तू।